करी ना, हम जल्दी आइब ललका, जल्दी, बहुत जल्दी हम निकरब वहाँ से, जल्दीए निकरब हम। जल्दीए हम निकरब, जल्दीए। और हम पहुँचते बम्बई फोन लगाइब, ई ना सोच्यो कि हम फोन नाहीं लगाइब। तोहरे सबके बहुत याद आई हम्मे, हमार फोनवा उठायू। अरे यार, जब एतना ही रोवे धोवे के रहा तो बताए होतिउ, हम अकेले चला जातेन। झिनकू क बप्पा, हम तुहे अकेले छोड़ब नाहीं। तहार जब गाँव में नाहीं भरोसा है तो शहर में कौन भरोसा? अब प्यार मोहब्बत है ही नाते हमरे सब रोवा जात है। तू नाहीं जानत हो झिनकू क बप्पा, बहुत प्यार मोहब्बत है हम्मे इन्हरे सबसे, यही नाते रोइत गाइत है। अरे हमार जिज्जी, भुलायो ना, जल्दी आयो, फोनवा करेओ जल्दी। रहियो जिज्जी गउँवा में तो चार झोंक आवत रहेन, बतियाई लियत रहेन। कैसे अब बतुआबे हमार जिज्जी? जल्दी आयु बड़की जिज्जी, ज्यादा लेट ना लगायु, नाहीं दखिनहा मर जइहें तोहरे बिना। अरे तो हमहू तो इन्हरे सबका बहुत मोहाइत है, तो आवे हमहू से भेंट लिया एक एक जनी कई के। और का हो, भेंट लिया हमहू से यहाँ। दिया है तो तनको भर जारेउ ना झिनकू बप्पा, देहिया हमार पूरा जरी जात है जब कह दिए थो। एक तो हमार सखी सहेली हमसे विदा हुआ थी, जुदा हुआ थी, और एक तो अपन ही धई के पसियाड़ा बनाए हो। वो तो हमरे दिल बीता था ना कि का हुआ था हमरे साथे, कितना मुश्किल से हम गुजरी था। या जिज्जी, जात तो हियो, लेकिन जल्दी करो जिज्जी, जल्दी आयो। या दखिनहा तोहरे बिना रह नाय पइहैं हमारी जिज्जी। या दखिनहा, तू ऐसे कैसे सोचत हियो? हम कब्बहु नाय भुलाए पाइब तोहरे सब कहिया। लागत है जुकाम होई गए हमरे। या हमारे जिज्जी। अरे दादा, जावा जात रहा सथवे सगवा खुअते, अब केकरे साथे जावे या जिज्जी? या ललका, जायो हमरे पतोहिए के साथे आपन साग वाग खोट लायो, आपन वही के साथे रहो, हमार घर दुआर देखा करो, देखा करो कि हमरे पतोहिए केउ कान ना भरा पावे। हम जल्दी आइब बम्बई से, झिनकू के बप्पा के वहीं छोड़ी आइब, तब तक देखे रखायो हमरे पतोहिया के। जैसे देखो, टिकट खरीदे हयू, पूरा गड़िया ना खरीद ले हयू, जल्दी करो, नहीं तो चला जाई ट्रेनवा। पता लागी रोवे धोवे के चक्कर में हो ट्रेनवा छूटी गवा, हमहू ना जाए पाई बम्बई। ढपर ढपर कहिया ताके बाट्यो, तुहे भगवती माई लूटे ले जाए, हैजा पकड़े तोहरे, देखात नहीं है? और केकरे इंतजार बाय ट्रेनवा में, केकरे? कौन दीदी बहिनी के तुहे इंतजार बाय? जौन तू जल्दी मचाए हो, केकर इंतजार बाय? न जाने कौने बादराना का इंतजार बाय इन्हें कि भागे भागे लगाए हैं और जल्दी जल्दी कहे हैं कि जल्दी चलो, जल्दी चलो। देखत है ललकवा मिलहू नहीं देत है तोसे। या हमार बड़की जिज्जी, तू कैसे सोच लिहू कि हमरे सब घर दुआर नाई देखा जाई? हमरे सब पूरा घर दुआर तहार देखा जाई, काम धाम कुल ऊपरे से नीचे लेके कुल कई लिया जाई, हमरे सब कुल तहार घर संभारा रहा जाई बड़की जिज्जी। चाय मैडम चाय, चाय मैडम चाय। तू जा चाय, अपनी चाय, जिज्जी, चाय लेकिन मैडम, चाय। भैया के बड़ा ध्यान दियो, नहीं तो जहाँ देखो तहाँ नजर भिड़ावे लागत है। ए दहिजरा पूत, काहे कचवाए रे चाय चाय कह के? जाते कि ना जाते यहाँ से? चाय मैडम, चाय, चाय, चाय। पी लियो मैडम जी चाय, अवजिया और तेज निकली तेज। एक गिलास पी लीजिए मैडम, एक गिलास। नाही भैया, हम आपसे एक दाई कहन ना कि जाओ यहाँ से, स्टेशन के चाय नाई पिए का हमरे सबके, एकदम से छगड़ी मूत घट्टी रहत है स्टेशन के चाय। भैया हमारे बड़की जिज्जी, ट्रेने महिया केउ कुछ दी तो खायो ना बिल्कुल जिज्जी। अरे ऐसे बहुत जने कहिया लूट लिहिन ही, कुल लूट लिहिन ही। खायो ना हमार बड़की जिज्जी कुछ ट्रेने महिया, केउ कुछ दी तब्बो ना खायो। मैडम, गरम चाय, चाय, गरम चाय, मैडम, गरम चाय। हम ट्रेने में बैठ के, लेकिन कौनो चीज नहीं खाए हन। केउ देबो करी से तब्बो नहीं खाए हन, कुछ नहीं खाए हन दखिनहा। ए, चल भाग रे यहाँ से, भाग। बिलार घत्ती, एक दाई कही रही कि नाई चाही कुछ, चाय वाय नाई पिए खाए, तो जबरदस्ती बेचबो का? आए, जबरदस्ती केउ पियाई देबो? चलो, निकलो यहाँ से। आ ये झिनकुआ क अम्मा, मने चलबो कि नाई चलबो? कब से बेगवा रखे रखे खोपड़िया दर्द हुए लाग खोपड़िया। मने चलबो नहीं करबो अब, जल्दी करबो कि एकदम से हम परेशान कर देबो तोहरे सब। तोहरे सबके यतना कंजूस इंसान हम बहुत कम्मे देखे हन, यतना कंजूस तोहरे सब हो। अब तक तो हम दूसरे जगह बेचते चाय, तो हमार दसन गिलास चाय बिकाए गए हुए। चलई अब कहूँ और देखी, चाय अपन कहूँ और बेची। तो के तो करो के रे दहिजरा पूत, जाते नाई कहूँ और बेच, कब से कहा जात है कि नाई पिया जाई, नाई पिया जाई। पाए लागू हमार भौजी। नमस्ते बड़की जिज्जी। नमस्ते हो सुखे भैया, नमस्ते चमेली बहिनी। और यह कैसे हो चमेली बहिनी? अरे भौजी, मने ई बताओ कि बतायू नाई हमें कि बम्बई जाइत है। हम गउवा में सुनेन तो दुनो जनी हमरे सब भागत आवा गए मोटरसाइकिलिया से कि चली अभी देखा जा, मिल लिया जाए, अभी स्टेशनवा पे होइहैं। और सुखे भैया अपनहू नाई बतायो, मने हमें नाई ले चलबो का सथवा में बम्बई? कैसन बात करत हो बनवारी? मने ऐसा हो कबो भा है? आय? हमरे सब जावा जात रहा बचपन में लैटरिन करे, तब्बो लोटा लेके साथे जावा जात रहा, तो ई कहाँ हो सकत है कि बम्बई मने अकेले चला जाई हम? लेकिन अब हम सोचेन कि मने अब ई नया नया बियाह भा तहार तो उचित नाय बनत रहा, ई नाते कहेन कि अभी दुल्हनिया लगे रहो और अपन बाद में चला जाई साथे, और का? अरे भैया, अब का बताई, जाए कौनो प्लान रहा नहीं, लेकिन अब का बताई, लिखावा वगैरह बहुत पहिले जमीन, तो उहे जमीनिया के लेके दिक्कत होत रहा, सब छकावत रहा, तो कहेन चली देख लिया जाई, और वह में रहा थोड़ी ना है, वहाँ से जल्दी आवा जाई, बहुत जल्दी निकले के कोशिश करा जाई। हाँ जिज्जी, जल्दी करियो। अरे तो बतावे के ना चाही भौजी, हमहू सथवा में चलतेन, आय, हमहू चलतेन वैसे घूम अउतेन। अब तोहरे सब बिना बताए निकरत रही हो, अब हम कपड़ा लत्ता कुछ रखबे नहीं किए, नहीं हमहू चलतेन सथवे। अरे नाही भैया, परेशान ना हुओ, और जल्दी निकरा जाई। वैसे हमार जाए क मन रहा नाई बिल्कुल भी, ललका दखिनहा का छोड़ के, लेकिन अब का करा जाए, मजबूरी रहा। अच्छा, अब तोहरो दुनो परानी जाओ घरे, आपन खाओ पियो, और ये मोटका दखिनहा, ओ लियो हो, नहीं गलत निकल गया, वो देखो। अरे ललका और दखिनहा भौजी, तोहरो सब जाओ घरे, और हमरो सबका अब जाए दो, बैठा जा ट्रेनवा में, गोड़ खड़े खड़े एकदम से बहुत तेज लागे पिराए। बहुत तोहरे मुँह से गलत निकरत है, हाँ? चलो वही लागे तुम्हें बताई, तू बहुत मोटका मोटका निहारे पाई गया हो। चलो तुम्हें हम बताई थे, चलो ट्रेनवा में। एकदम सही आदत परि गा है मोटका मोटका निहारे खत्ती। ठीक है ललका दखिनहा, जाओ तोहरे सब घरे, अब हम तोहरे सबसे फोन कइके बताई, जब पहुँच जाब तब बतुआबे। ठीक बा जिज्जी। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक करिए, सब्सक्राइब।